हमका साल भर नहाए होई गए भाई, हम बहुत ठंडी लागत। अरे चला। नहीं यार। नहाए बड्डे ना। ए भैया, पकड़ा। तैयार करा यार, जल्दी दे। चला, चला, चला। टाइम बीत जाए। चला उठा। अरे वाह, पानी भरा है ना, ठंडा पानी है, नहा लिया, डराए ना। करते हैं, ऐसे ना। कपड़ा लत्ता ना दे के, पैजामा ये सब कुर्ता पहिने ही, लुंगी खिनाए खरीदे के, बर्थडे मनावे जात हैं, बर्थडे में खर्चा करता है, वो हमरे पीछे खर्चा कर दें, दवाई दरमस कराई दें, कुछ फल फलूट खियाई दें, जूस पियाई दें, तनिक हमको हो जाए, शरीर हमरो ठीक हो जाए, कम से कम नहाए पावे जाए लायक हो जाए। एक न कहिए, बर्थडे मनइहैं, अपने सब केक फेक जवन लाए होइहैं, अपने सब खइहैं, हमरे शरीर का हिले लागे। अब लेकिन हम जाब ना भैया। चला, चला, चला। नहीं। ए भैया, पकड़ा यार, जात ना यहाँ। नहीं यार। यार, के हंसमुख, आओ, आओ, आओ। अरे यार। ले चल उठा के यार। काहे बौराई है? हम मार दे डंडा से, मार दे बहुत है। हो, आए, अरे, अरे भैया, अरे रह दे यार। हो भाई। वाह, वाह। अरे हमका ठंडी मार दे, चला। बिना नहाए मन। घर बनवाए देहे है, घरे में ठेकान ना बा हमार। कहो, हमका लायक सरिये में कई देहे हैं। ई सरिये में हाँ गुजारा, आषाढ़ बरसे लागत है, चुए लागत है। का रह गया, जवन बतावा ले। ना, ना रहें, सब हगाए सौंसे आए। सयान कई दिन, अब नानी आएगी तो अपने मन खोई गया है, और हमारे कौनो इज्जते ना आया है। जो नाटक, ए तुका कैसे मार गरिया के देबो करत हूँ, घूमे टाइम से मिलत ना। बतावा, कोल्ला लाग गई है, ये बरसात में कहाँ जाई? लैट्रिन ये है, बनी है, साफ हो गया है। हाँ, ले। भौजी हर एक टाइम बढ़िया बनवा दे, इंग्लिश सीट बैठ के बैठ हगें। ठीक ना? बतावा, साफ हो गया है, एहमे जाई त कैसे जाई? दरवाजा टूट गया है, एका दरवाजा लगवाए ना सकत है केहू। ई सब हमरे न चलता ना हो पावत है, जानत है, लगवाए दे, सब ठीक हो जाए, त बुढ़ऊ नहीं भागे, यही के मारे ही बनत ना है। ये तो कहाँ तू बुढ़ऊ घाम पेले चला जाता, चापे चलावत है। अरे भैया, हाँ। हमारे एमे उ ना है, हम बनवाए, हम हिल ना सके। तोका वो मड़ावा बनवा उठा बात, कहता बरे तू हियाँ आवत है। कहो, हम एका बनवाए दे, अब हम एमे हिल ना सके। अरे, देख भगवती ले। गाड़ू तोका हुआँ मड़हा बनवाए देनी है, ये तो जवान आटा हियाँ का करे आया तू? अरे तो भैया देख ना सकित, बतावा ले, अब ही मड़हा में रहे चुअत बा। चला जा संधे मड़हा में तू। मड़हवा चुअत है भैया, तो कैसे हुआ? मड़हवा चुए चाहे जौन चुए, सीधे चला जा कहत ही। अरे यहीं बैठा, यहीं बैठे रे। ना बैठे बा। यहीं बैठिए। जा सीधे यहीं से। करत हा। फिर अब, फिर चापे चलावत हा तू हियाँ, हैं? यस ना करा भैया, तू सब यस करता है, तोहरो जैसे गप होए, बतावत हा। हो वहीं, वहीं कूदा। ना, हियाँ कतौ न बैठबे तू। तोरे बड़ा मड़हा छवा उठबा, हुआँ मड़हा में तू जा। ना, यहीं बैठी रहा, यहीं बैठा रहा। हियाँ कहाँ बैठबे? अरे, यहीं बैठी रहा। हियाँ कहाँ बैठबे तू? हैं? हियाँ कहाँ बैठबे? ओ, इहे सब आटे, दुइ जने यहाँ निकर गए कमाए, अपने माइक जौन आटे, मन बढ़ के हैं यहाँ। कहो, घरे में हमका रहना है, भगवान बरसात है, मड़हा चुअत है। अरे राम हो। हाँ, कहाँ गए भैया? ओका भगवती गाड़े बुढ़वक बाई, वो बीमार पड़ा बा, ओइसन ओटा हग मूत देत के ओका बहाए के साफ करे ओका। अरे माई, रहे दे, जाए दे। तो का भगवती गाड़ी जाके संडा हटाई दे, उनका कहत ही। नहीं, रह दे। तू ऐसा ना मनब्या, हैं? ऐसा ना मनब्या, ऐसा ना मनब्या। जब पतोहिया यहाँ तोहरा यह हाल होवे। तोहका यही के बरे खवा पिया के बड़ा, कितना बड़ा पिलाइयत रहत, इतना बड़ा कई दिन, हैं? मारे के बरे हमका, वो देखत हा, हग हग मारे यहाँ कचाई लगाए यहाँ कुल जवन अटत दहिजरू को नाती, हैं? का भैया, तू सब ये करबे? लो जल्दी उनका हटाओ, हटाओ घरे में से, वही मारा हम ढकेल दे लइया के। कहो, हमें हम बैठ ना सके चदरियों में। चला भैया। चला, यहाँ से आओ। तोहरा जाती चार लाठी हम आउ पावत है। अरे बच्चा, तू जिन पावा चार लाठी, हम चला जात ही। न ला दादा, जब पतोहिया आए, ये हाल ओनहु के होए। जानते बच्चा, हाँ। जानता है, लेकिन जैसे जे करत है, ओका भोगिए हवे। खटिया बैठ जाई। बैठ जा। का? फिर तू खटिया बैठा यहाँ लइया बुढ़वा का? हैं? का करे? हग मुँह दहिजर के धोए खटिया, दहिजर को नाती। भैया। तो का भगवती माई लइया बुढ़वा के? नरक के या भैया बैठे न दी। इहे मड़हिए हम का एक संधे मड़ही में चला जाए ते, दहिजरा के नाती बताई देत ही। हाँ, ये जवन तहार बाबू वहाँ दहिजरू के नाती ना, ये जवन आटे हग एक मारे यहाँ कुल कचाई लगाए यहाँ। हियाँ घरे में सीधा चापे चला आवत हैं, मड़ही बनी बा, मड़ही में ना रहते हैं। हैं? जवन आटे, कहिया आवत हा तू? आवत अब की इनका साथे अपने लिया जा, ना तो हमहू न रहब। ठीक है? कब आवत हा? हाँ, कब आवत हा? अगले महीना? जा मरे चला जा, दहिजरू को नाती, तू भगवती गाड़ू। जा, जा। अरे भैया, भले हमरे एक जनी यही आज एक हफ्ता से नैहरे चली गई, तब से हमरे जीव के सकून ना है, तो एक रोटी का देत रही ही, संझा सुबेरे चार डंडा मरबो करें। इतनी गत हमार रही, हगब मूतब परेशानी रही, परले रहन पूरा। एक कवर खियावत रही, चार बात सुनावत रही। अब जब से गए हैं, तब जान ला खाए के मिलत है, सुने के ना मिलता है। नाहीं ते मरबो करें, गरियउबो करें, या दुइ जने चला गहा परदेस, कभो हाले खबर ना लेतेन कि दादा जियत हैं कि मरत हैं। का कैसे है, उनका कौनो फर्क ना आया है। फोने में हाय बाय करत रही हैं, केतनो कहित के दई दे एकदम हूँ बतलाय ली भैया हरेन से, एको लड़कियन से बात ना हो पात, न फोने दें। बतावा ले, इहे या मर मर लड़कियां टाइम बनवा, जब तक खून रहा शरीर में, जब बुढ़ाई जाए तो केहू पूछइन वाला ना है। ऐसा समय आई गया, वाह रे कलयुग, क्या माया है कलयुग के। कि बतावा, उनका हगावा, शौचावा, लिखावा, पढ़ावा, सयान कई द्या, शादी बियाह करा, शादी बियाह में डीजे, निपोरा, रथ, सब ई लई जा, गहना गीठी अलग से लई जा, सब खर्चा करे, आपन तन पेट काट के आपन सुख जवन आटे आदमी ना कइ पावा, लड़कियन के पीछे सब गंवाई देत है। और लड़के जब सयान होइ गए, शादी बियाह होइ गए, तो बाप महतारी के मरिहैं, पिटिहैं, बहिया देइहैं। इहे समय या कलयुग आ चलता है, सबके इहे परे जमुना। जवन गत हमार होत गया, सब होए भैया। का भैया, कहाँ से आवत हो? अरे भैया, हम यहीं दिल्ली से आवत है। बड़ा एकदम सजा धजा है यार, कहाँ से लौटा है भैया? भैया, परदेस से हम आवत है हो। कहाँ जाबे भैया? भैया, जमुआए जाब। अच्छा। अरे भैया, 4 साल बाद लौटा ही हम। अरे तबे तो डेन एकदम पोज बनाए ना, एकदम बढ़िया। अरे और का, देखा है लोबर है, टी शर्ट है, सदरी। राजू, कौने गाँव जमुआ में जाबे? अरे भैया, हम खान जमुआ में जाब हो। अच्छा, ठीक है, पहुँच चुका है, जा थोड़ी दूर बाद। हाँ, हाँ, हम चला जाब भैया। हाँ, ठीक है। बहुत कमाए लिहे 4 साल में, बहुत कमाया मैं। 8-10 लाख रुपए कमा लिए, बहुत है साला। ज्यादा से ज्यादा 10 दिन घूमेंगे गाँव में, नहीं तो फिर दिल्ली चलो। अपना दिल्ली जिंदाबाद। दिल्ली है दिल वालों की। जिसके पास दिल नहीं, उसके पास दिल्ली नहीं। तो बारिश हो गया था क्या यार यहाँ पे? ये भाई पहुँच गए घरे, हाथ और पिरा लाग। ए, केहू बा? का बताई, केहू हइये ना है। हसमुखवा? का बेटवा? हाँ, हाँ, हाँ। खुश रहा, खुश रहा। और? और बढ़िया बा। अरे यार, कहाँ गए भौजी? अरे ना देखात बेटवा। भौजी गए हैं घरे। दादा? दादा वा मड़हिया में बैठा बाटेन। के सो मड़हिया में बैठा? हाँ, मड़हिया में बैठा, हाँ। माई भगाई देहे हैं। अच्छा। हाँ। अपना कहाँ गई? घरे गए हैं। नैहरे चली गई हैं। हाँ। बैठा, बैठा फिर। भैया, ढाई आई। ढाई दे, ढाई दे बेटवा, हाँ। ढाई दे, गोड़ हाथ पिराए लाग, बहुत भीड़ रही भाई ट्रेन में। अरे हसमुखवा। हाँ बाबा। अरे कवन आय है, बोल, कुछ बोलत है, कौनो मिली सुनात है कुछ, कवन आटे? चाचा आया है। चाचा आए हैं? हाँ। अरे चाचा आए हैं तो बतावा, ये परदेस से आए बाटे, तू हाले खबर ना लेत हाँ। कम से कम उतनी दूर से चला आए हैं, हमरे लगत चला आवे के चाही। देखा इहे आटे, अब जान ले परदेस से आए हैं, जान ले विदेश होइ गया है, परदेस से आए हैं, दिल्ली ही गए रहे, अब जान ले उनका विदेश जना दे, आए ना सकत हम मिले कहो। यह यार सहूर सभ्यता। अरे चाचा। चलो देख लेते हैं यार दादा का। प्रणाम। का हो दादा? खुश रहा, खुश रहा। और क्या हाल है? अरे, या मोछ वोछ मुड़वाइल है हमरे जितबे, दाढ़ी ओढ़ी बनवाइल है। और 4 दिन के तू परदेस चला गया तो कैसे हो, क्या करे? खड़ी भाषा पेलत हा हमसे तू। ये दिल्ली का फैशन है। अच्छा, हुआँ ऐसे सब रहत हैं का? सारे आदमी ऐसे रहते हैं। ओहो, लेकिन तू होका तो हियाँ आए बाटा दिल्ली, तो तू न हुआ, तू तो यहीं गया। उससे मतलब नहीं। हाँ? ये ऐसे सब रहत हैं हुआँ? हाँ, हाँ, वहाँ पे सब ऐसे रहते हैं। बतावा ले, ई कवन, कहो मेहरारू मन से तो एक एक किस्म सब देखात है ना। एक बराबर दिखते हैं वहाँ पे। तो मेहरारू मन से तो फर्क ही का जनाए? कुछ नहीं। तो भले रहा हा? हाँ, मैं ठीक हूँ। अच्छा। चलो, वहाँ बाहर चलो, यहाँ बड़ी गर्मी है। हाँ, गर्मी है भाई, हुआँ जा भैया ना, कहा भौजी आवत ही ना, यहीं कह देहा, का दिन हुआँ आवे जिन देहा, खटिए पे ना बैठे देती, ना घरे में हिले दे, यहीं लाए खाना पानी दे देती। बताओ भाई, खटियो बैठ जा, हाथ ना आवे। अब नहीं, नहीं, घर पे कोई नहीं है, चलो। बताई दे तो हमका बहुत मारत है। चला, हम है ना। लेकिन चला। बहुत खात पियत ना रहे का भैया? बहुत दुबराई गया है क्या? नहीं, नहीं। अरे, काफी पेट निकला था, ये तो पचक गया। अच्छा, भले क्या ज्यादा खाबो न, कहना पेट निकल जाए ना, तो फिर बैठे में परेशान। सब ज्यादा बुढ़ाई दाम दिक्कत होता है, ज्यादा चलो बाहर। नहीं, नहीं भैया। चलो, चलो। नहीं, हम जाब ना। भैया आए तो मारे ओरे तो के बचाए? अरे, हम है ना, चलो। चल। चलो। ये खटियो बैठ जाई? हाँ, हाँ, बैठो, बैठो। देर लागत है भैया। अरे बैठो। यह आटे, आपन अपने खोस ना, वो तो दूसरे के ही। उनका का पता, महतारी बाप का उन होत है। और? बढ़िया है। तो पानी वानी पिया देहा हो हसमुख, पानी वानी? हाँ दादा। अरे पानी वानी इनका पूछ्या? हाँ दादा, पानी वानी पियाई दे। अच्छा, भले के हाँ। चला ठीक है। अब ई बतावा, हाँ। बड़कनुआ कुछ हाल खबर फोन वोन करते हैं तोहे लगा? हाँ, हाँ, हाल चाल लेत रहे हैं। हमसे तो तुहीं से कभो बात भय, न वनही से कभो बात। फोनवा आवे से हाँ हूँ कह के रह जात रहे, मांगी तबो ना फोनवो ना आवे। बातें जे जान ले बोली सुने तरस जाए। अरे बस आवे वाला है। हाँ, चला ठीक है, भले चला आवे। एक साल 6 महीना में घरे घूम जाए के चाही, जानता है? अपन देख सुन जाए, खेती बाड़ी, घर दुआर। लड़की हमार पेट बहुत गड़बड़ा रहा है। चली, एक काम किया, आज गया है ना, आई गया, उ साट होइ गया है, टैंकवा भट ही गया है हमरे ख्याल से, तो ओकर टैंकवा साफ कराई दे और हमें दरवाजा लगवाई दे। देखो, ऐसा है कि पैसा एक भी नहीं खर्च होगा। जाते हो ना वहाँ पे? हाँ, हाँ। उसमें जाते हो? जाई का, भट्टी है तो कैसे जाबे करी, जाई। तुम्हारे पास लट्ठ है? हाँ, हाँ। उसी में डाल के साफ कर दिया करो। अच्छा, साफ करके तो हमें बैठा करी। आ दरवाजवा के लगवाए? दरवाजवा ना है। उसी में पल्ली टांग दो एक, बातें खत्म हो गई। तू अंग्रेजी भूकत गया हमका, हमका सिखावत हा तू? कहो, तोहरे बारे जौन आटे यू बनी है इंग्लिश सीट, ओके यूज करत हा, और जौन आटे वो इस्तेमाल होता है, हम वही में जौन आटे। चला ठीक है। इंग्लिश पे बैठ नहीं पाओगे, बुजुर्ग आदमी हो, जाओ। जैसे बीते वैसे बिताओ भैया, जा। का माना है, वही में हग के पाट देबे, जेके गज कहे खुद है। बतावा, बैटरी वाले इतना बाटेन, मौके पे मिलिहे ना। चलत चलत तो हमार हालत खराब होइ गई। हैं? बता, चलते चलते थकाई लग गई, तनी आराम कर ली। हो, अटैची हमरे सब बा कि ना, ना तो बड़ा चोरो लागत है। सब बाटे यार। चली जल्दी ना तो लेटो होता है, कौनो सवारी वारी मिली है ना। थकाई लाग गया, हथवा पिराए लाग, मुड़वा फैली तो। परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों तो है एक दिन जाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना। ये घर लागत है बरसात है रे क्या? बरसात है नहीं है, कुल पानी भर गया है, सबके धानो लागत है। तो गधावन के ना हियाँ बैठा हुई हैं दो दो जने यहाँ, एक लड़के है, लेकिन उन्हों को पता लागे, एक हफ्ता से आए हैं, लेकिन आवे ना पाए रामगंज तक का, हैं? अरे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। ला। अरे। अरे, उठा बे। अरे, अरे। उठा बैठा। आ, ले गया ऊपरा तो होका ये सुना देखात है। ओहो। मारे नाश कइ दे है। बहुत। ये कमइया पूछा था। कमइया का, कमइया हम कहे का दे दी बाबू पहले। हाँ। हाँ, दबान परा रहा है। ये ले यार। बताओ ले, ई जब खुले तब हमसे लेबे, जैसे बंदर है ले ले, ऐसे बेचारू लाइन एक कपड़ा दे दे, धोती उहो ना दे, अरे कहो। रखे रहन मारे दाग दाग लाग गा, यही में ऐसे कहे हा, सब। तो ओका कौन जाए क्या ससुरारी क्या? ससुरारी जाए, न जाए तो ऐसे नंगे घूमी। नंगे न घूमा। हाँ। रहा के रहा घर ही ना है। हाँ, रहा घर ही ना। तब फिर? चड्ढी में घूम सकत है। हाँ, ठीक है। अरे जैसे रखबे नहीं, वैसे रख। चड्ढी में ना यार। तो बदतमीजी ना करा। और? नहीं। और भले रहा, हाँ? हाँ, भले रहे। चला, ठीक। बैठा, बैठा। और किस खात पियत ना रहे, का मोटा के राखा हो गया है? अरे, जौन परदेस का हाल है ना, हाँ। तो ओकर सब कहिए जनात हो कि हाँ, ढकेला कहाँ? परदेस में मजा लूटत हुई हैं। हाँ। हुआँ तरस जात मनई मुतऊ हगे क्या? वो काहे का? अरे, इतना दिन से तू परदेस हगे मुते, हगे मुतम ना के, हाँ? तू ना समझता। हाँ। पैसा द्या तो हगे के पावा, पैसा द्या तो मुते के पावा। अच्छा। हुआँ ये सोच है? हाँ, पैसा द्या तो खाए के पावा। तब वो से भले ते आपन देश वही ठीक है, जहाँ मर्जी हुई हगा, जहाँ मर्जी हुई मुता। हाँ, तू आपन देश, आपन देश है यार। लेकिन ये अपने देशवा के पैसवा जनात कम तनी, और परदेसवा से राज इकट्ठा आवत है, जनात है। और भले और ठीक है, केस तो बड़ा किचाहिन का होत रहा हो। किचाहिन भैया तोहरे एक जनी है। अब किचाहिन का अबे पहुँचते भाई ये बतावे ला, ये कहबा पहुँचते आग लगाई देहन। चला नहा खा प्रेम से ठंडा फिर आवे दे, तोहरे चलो ठीक है। हैं, ओकरे बाद बतउबे। और जब बात खोल दे तो बताइन दे। बताए दिया फिर। और एका हमइन बनवाए रहे ना, जाना। अरे, अबे सब तोहरे नाव है का? हाँ। हमारे सब का लेकिन है? ओहमे, ओहमे फार्म बैठे ना है। एहमे ना हिले देती। वाह, ओहे मड़ही में उचुअत है। भगवान बासन आषाढ़ महीना में चुअत, वही हमका कहि देहे यहाँ, वही लइ जात हैं कुकुरवन घिनाए। जानता है, अबकी तोहार कमाई इनका मड़हे बने। बतावा। जानता है? और उहे मड़हा बनउबे करबे, एक अन्ना सोचबे कि कमरा बनाए दी। छवाए दीन जाए, का करे? मड़हा पिताजी का तुमको बनवाना है, ठीक है ना? तो एक जने का रहे ना देंगे। ये बन जात तो हमारा तनी ठीक ठाक आराम से रही तो हमें। देखो, ऐसा है कि कैसा है? भाई, मैं एक पैसे खर्च नहीं करूंगा। मैं कमा के आ रहा हूँ, मैं मानता हूँ कि मैं कमा के आया हूँ, लेकिन मैं अपने शादी के लिए पैसा इकट्ठा कर रहा हूँ। शादी हमारे कइ दे रहन बचपने में, जानता है? 8-10 लड़कियां होइ गए, आज तक भोगत हैं। नहीं, नहीं, मैं तुम्हारी तरह नहीं हूँ। ना आपन सुख पावत हैं, ना बाप महतारी के सुख कराए पावत हैं। जानता है? पट्टीदार के जानबे करत है, लड़ाए रहत हैं। भैया जैसे समझा, ना तो हमार बीत गया है, वही में बीत गया है, अब का करी? ओ, उसमें पानी टपक रहा है, ऊपर से पल्ली डरवा दो। हाँ, हाँ, नहीं, बहुत नीक सोचत है। ऐसन ना होए इनके। नहीं, बढ़िया सोचत है ना भैया। करे के है कि पल्ली डरवाई ना दे। बोरे वाला काम करता है। हम तो कहते पल्ली जिन डरवावा। हाँ। जवन ऊपर आवे वो उधरवाई दे, और एक ही ले आवा गुंटी खरीद के, वही धई दे, वही में हम अपन आराम से ओलट जावा करब, डॉक्टर न हेरे के पड़े, हाँ, न तो कुछ, बंद कर ले। बंद कर लेबे तो निकलबे कैसे होगे? अरे भैया, चलो ठीक है, इसको कल सोचे जाए। ठीक। कहाँ चला है? का भा? अरे चला जाए, डकैतिया लइ जा अंदरवा। अरे डकैती नहीं बोलते हैं। हाँ। अटैची बोलते हैं। अरे उहै अटैची चाहे जे डकैती याद उहै। ए हसमुखवा। हाँ बाबू। तोहार पता ना आ रहा था। अरे बाबू, अरे घर में घुसरा रहा था परदेस से। नमस्ते। नमस्ते। खुश रहा, खुश रहा, राज करा। धरा। चलो ले चलो, रखो घर में। बतावा। अरे बाबू, बहुत गरम बा। अरे तोरे ताईं वो चड्ढी लाए हैं, चड्ढी। ठंडा बियर? हाँ। हाँ। अंदर भोजन यहाँ। अरे एकरे बरे हापी ओपी ना लेता आया? हापी? हाँ, टाफी बोलते हैं, टाफी, टाफी। अच्छा, हाँ, टाफी। लाए, लाए। चॉकलेट बोलते हैं। हाँ। ओके, चॉकलेट वॉकलेट उरान है। लाए हैं। लाए हैं? ले चल रखा। तू तो खा ना पबे, तोहरे दांत नाहीं ना, तोहरे बस के नहीं। चूकी थे, दे देबा तो चूक लेबे हम। ठीक है, ठीक। डिस्कस कर लें, कल को क्या काम करना है। कहो छोटकऊ। हाँ भैया। कल का क्या प्रोग्राम है अपना? भाई जौन बताओ। कुछ काम ऐसा करा जाए कि जहियाँ बबुओ का नाव होए। तो सोचा, तोहरो कुछ बुद्धि है, दिमाग है उधर से, क्या काम ऐसा है कि नाम होगा? भाई, जैसे बताओ। सोचे कि नहीं आप उधर से? हमरे दिमाग में एक चीज आवत बा। क्या आ रहा? हमरे समझ में तो यह आवत है भाई, अब तोहरे जौन आवत हो बताया। हमरे समझ में यह आवत है कि बाबू को मना देता सालगिरह। सालगिरह कहा थे ना? हाँ। अरे के जे सुने हंसे ना, बाबू का नाम है कि बेइज्जती हो यार। हैं? बुढ़ाई दाव। तो भाई हमरे दिमाग में जौन आए हम बताए दीन, अब जौन तोहरे दिमाग में होए आप बताओ। एक चीज और है। एक दिमाग और हमारा काम कर रहा है। का? जैसे कोई बच्चे के बर्थडे मनाता है, बीवी के बर्थडे मनाता है, अपना बर्थडे मनाता है, बाबू के बर्थडे कोई नहीं मनाता है। ऐसे उनका नाव बहुत है। जानता है? बाबू के बर्थडे मनावा। हाथी पादे चुप हो। हाँ। हाथी पादे ना, हैप्पी बर्थडे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ। ऐसे करा, चला जा बाजार। हाँ। बाकी तैयारी हम करते हैं। केक लेता हो बस। चलो। जानता है? हो गया काम। ज्यादा खर्चा नहीं करना है। कुछ नहीं। केक लाओ बस, मना लिया। चलो। और गाँव में न्योता दे दिया। हाँ। खवा पिया दिन जे। खवा पिया जा। आज बर्थडे मना लिया, भियान खवा पिया। भियान ना देखत है, आज बहुत भीड़ हो जाए। हाँ, कहियो काम ना ठीक है। जानता है? हाँ। यहाँ गंधाना। जा, चला जा बाजार, केक ले लिया बढ़िया वाला। ठीक है, साग सब्जी ले लिया। सोचा जा, दिमाग में आवत है कि बाबू पीछे कुछ आगे खर्चा भी कर दीन जाए, 1000-2000। हाँ, हाँ। और ना हुई जाए, खावा पियो कल कर दीन जी। हाँ, ये तो बढ़िया कहा था। ठीक है भाई। तू बड़ा बड़कवा है, पीछे खर्चा कर दे और हम उनके आगे खर्चा कर देब। ई कैसे यार, आगे पीछे का खर्चा करे के है, आगे पीछे का करे के है? तो बेवकूफ है। परदेश में रहत रहत बुद्धि ना है इनके। अबे तू यहीं लुंगी बटोरे खड़ा है। आ गया? आए, हमका आधा घंटा आए होइ गया। बैठा, बैठा, बैठा। आए गया, लेकिन ऐसे कैसे मनावा जाए? पहले उनका चला नहवाए धोवाए दीन जाए। हाँ, सही है। ढेर दिन होइ गया नहवाए धोवाए, बहाना नहवाए लीजिए। हाँ। हसमुखवा? हाँ दादा, का बा? हियाँ आओ। हाँ। बाल्टी में पानी भरा। ठीक बा दादा। बढ़िया ठंडा पानी होए के चाही। हाँ। जानता है? उनका बढ़िया से नहवाए के तो लाओ, बर्थडे मनावा जाए। अब उनका निकाला जाए, चला। चला। जा खींच के लावा, वो मतलब उठा के। अरे निकाल के लाओ बे। चला नहा तो। का भैया? चला नहा और नहीं यार। बर्थडे है तो हाँ यार। बर्थडे है, ठंडी में इतना हमका साल में नहाए होई कि भाई हम बहुत ठंडी लागत है। अरे चला। नहीं यार। नहाए बर्थडे ना। ए भैया, पकड़। तैयार करा यार, जल्दी दे। चला, चला, चला। टाइम बीत जाए। चला ऊपर। अरे वाह, पानी भरा है ना, ठंडा पानी है, नहा लिया, डराए ना। जड़ात हमका साल भर नहाए होई गए। ए, पकड़ते हैं, चलना। कपड़ा लत्ता ना दे के, पैजामा ये से कुर्ता पहिने ही, लुंगी खिनाए खरीदे के, बर्थडे मनावे जात हैं, बर्थडे में खर्चा करता है, वो हमरे पीछे खर्चा कर दें, दवाई दरमस कराई दें, कुछ फल फलूट खियाई दें, जूस पियाई दें, तनिक हम कोड़ा हो जाए, शरीर हमरो ठीक हो जाए, कम से कम नहाए पावे जाए लायक हो जाए। एक न कहिए बर्थडे मनइहैं, अपने सब केक फेक जवन लाए होइहैं, अपने सब खइहैं, हमरे शरीर का हिले लागे। अब लेकिन हम जाब ना भैया। चला, चला, चला। नहीं। ए, ए भैया, पकड़ा यार, जात ना यहाँ। नहीं यार। पकड़ा। बिगाड़ के, हंसमुख, आओ, आओ, आओ। अरे अब ले चल उठा के यार। कहाँ बौराई गया? हम मार दे डंडा से, मार दे बहुत है। सुन ले, हो, अरे, अरे भैया, अरे रह दो यार। हो भाई। वाह, वाह। अच्छा, हमका ठंडी मार दे का, बिना नहाए मन बिना मार गई है। इन्हों कहा मार गई है, बिना हमका नहवाए, अरे राम हो। हो, हो, हो। अरे सरवे मारे हैं नरक के यहाँ। बस, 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 बस करा। ओए, बस करा, बस करा। बस, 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 बस। ओ, या हो। उठाओ, उठाओ, सीधा के ले चल, सीधा के उठाओ। अब उठा ले, उठा ले ना, ये जो ना माटी लाग जाए। उठा ले, उठा ले। ये अपने चल। अब गजब सेवा करता है, ऐसे रोज सेवा होए। बतावा ले, आज कानी का भा है, जान ले बहुत बढ़िया कौनो करम के रहे, जौन एक दिन ताई हमका सुख बदा है। बतावा नहवाबो की है। घुमा जा। हाँ, हाँ, हाँ। बैठा। ओ, बैठा। ए, हो, हो, हो। सब चीज लाया? हाँ, हाँ। अरे राम हो, अरे राम हो। ए, बतावा। बेना हाँक, बेना हाँक बे, बेना हाँक। अरे, अरे भैया, बेना ना हाँका। हाँ। ठंडी मार रही है सब। जड़ा से। अरे ना, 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 ना। जड़ा से। ठंडी के मारा गांड फटी है, ठंडी के मारा गांड फटी है, तू सब बतावा था ठंडी में नहवाए। ए यार, लावा, लेट होता है, टाइम बीत जाए, फिर कौनो फायदा ना, इतना भगवान, खर्चा कहाँ है मालिक? जौन आटे, एक गज से तो भले है, हमका उद्धार हो जाता है। ले चलते हैं, बोलौते हैं, कहाँ हमारे कागजवा हेराई गया है का? हे राम हो, बताओ जल्दी यार। ठंडी में नहवाए दे हैं। हाँ, दादा। केक लावा, केक लावा, केक लावा। टाइम बीत जाए तो कौनो फायदा ना है, सब खर्चा बर्चा। ओहो। करे। मारे तो सब ठंडी मारे एकदम हिले कांपे लागे। ऐसे चार दिन नहवाई दे बस, जान ला होई इधर काम। यहाँ बैठो। अरे बेटा, और आगे। हाँ, ऐसे। चप्पल उतार के। एहमे ऊपर मुकर बैठाओ। ऊपर गोड़ के बैठा। ए, हाँ। हाँ? रखा। अच्छा, अच्छा, केक आ गया। धरा। 76 वर्ष के। हाँ। हमार उमर ये लिखा दे का? सब कुछ। अरे लिखा है, देखत नाहीं ना। हाँ, कम फरियात है, ये सब उमरिया के आपकी इनके चश्मा बनवा दे, अच्छा। आपकी आँख निकलवा दे। नहीं यार, दूसरा ना लाग पाए, बताए। अरे तू सब सोचत है ना कि ऐसे इनके गत करी थी, निपुर जाए तबे ठीक है। नहीं। और का, ठंडे में पेल के नहवाई दे, 20 बाल्टी। कतो सुने हा, तो अपने बाप के उ मनाए बा बर्थडे। हाँ, सब हाँ, नाव कमाते ही यार। हाँ, हाँ। ए, चक्कू दे, चक्कू दे। नाव कमात है, बस ये नाव ये केको कटाई के बर्थडे मना, नाव कमात है, कपड़ा लत्ता दे, ऐसे चोक दी। रुका रहा। हाँ। बोला जाना था। ही हाँ हूँ। जब शुरू करिए तो देख लिया, आपकी तो आज 76वाँ साल आटे। हाँ। 76 साल का हो गया। हाँ। अबे तोहका पता ना रहा होए। अरे हमका का मतलब उमर से नहीं, जवन जय दिन चल जाए जान ले। चला। इसे केक काटा। हाँ। और काट के सबको खवाओ क्या? Happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday. निकलत नाहीं ना, यहीं से निकाला इसे। ई केक निपोरा तू जौन आटे एका लाए हा, हमार हैप्पी बर्थडे निपोरा मनावत हा, और जौन आटे खियावे पहिनावे कुछ ना कपड़ा तन, हम एका हैप्पी बर्थडे हमूर जाए। हट, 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 तावा ले। हाँ, कपड़ा लत्ता ना दे के, खियावे पहिनावे के ना, हाथी पादे कूँ कूँ करत हा, हियाँ हैप्पी बर्थडे मनावत। सब तो नाश होइ गया। लात मार देन ना खाऊ लीन जात। पापा, ये का होत बा? अरे यार, लात मार देन, बुढ़वा ज्यादा नाराज हो गया। बहुत मीठ बा यार। मीठ है ये बा। चला, खा पी यार, ये ना ला तो छुआ रहा, एक मारा चाट ले यार। चला। जा, इधर हटाओ। नाराज हो गया।